अबहीं प्रयागराज में कुंभ मेला चलता है, उनके बारे में कुछ कहबे कुछ? अरे भैया, बिल्कुल, ई 12 साल के कुंभ ही लगी है। वही चीज। 12 साल के कुंभ ही है, नहीं? तो यह कुंभ मेला में देखा कैसे आवत हैं देसी और विदेशी सब। हाँ, सही बात है। आवत हैं मोर भैया। हाँ, हाँ। तो मास्टर रचे और नीचे मुँह आवा। हाँ दादा। हरे धरमवा कई मेला लाग प्यारी आग मा धरमवा क मेला। बाबा। 12 साल कई कुंभी लग गई, कहाँ यह दशरथ सुमेर। उ भैया त्रिवेणी यह हो। हाँ, सही है। त्रिवेणी के घाट आवै देसी अउ विदेशी हो। आहा। त्रिवेणी के घाट आवै देसी अउ विदेशी हो। हर मेलवा में घूमै साधु और संत, कबीर दास कई बानी बा। आहा। 12 साल कई कुंभी लगी, दशा सुमेर कुर्बानी बा। आहा। 12 साल कई कुंभी लगी बा, वाह, वाह, वाह। 12 साल कई कुंभी हो। जय हो प्रयागराज। धर्म क मेला और सत्य क जगह। आहा। दशा सुमेर त्रिवेणी हो। आहा। और योगी जोगी दुइनौ जन क टाइट बाटै प्रशासन। आहा। शाबाश बेटा। योगी और मोदी का भई टाइट बा प्रशासन। अरे प्रशासन बा टाइट भैया। हाँ, हाँ। मेला देखै लायक बा। हाँ। धर्म क नगरी है प्रयाग। आहा। और तीनों देश वही में अपने। आहा। ई तीनों तीरथ अपने ही हाँ, हाँ, उत्तरी प्रदेश में बा भैया। हाँ, हाँ, हाँ। अब काशी और बनारस घूमै त्रिवेणी के घाटे हो। वाह, वाह, वाह। काशी और बनारस घूमै त्रिवेणी के घाटे हो। अरे गजब कई बना मेलवा, गजब कई बना मेलवा। कलयुग में आई के गजब कई बना मेलवा। वाह, वाह, वाह। धर्म क जगह ई आटई, सत्य क मेला लगाया है। बूढ़ जवान लड़िका सयान देखि सकत बाटेन सब लोग। हरे पावन नगरी है, पावन नगरी, अपने देशवा क बाटै भैया पावन नगरी, अपने देशवा में बाटै भैया पावन नगरी। और ही थोड़ भैया। हाँ। दशा सुमेर रामचंद्र का पिता राजा दशरथ, हाँ। जौनी समय पे भैया उनकर अंत भवा या अंतकाल, उही जगह पे उनकर दगध होए, तब से भैया ई दशा सुमेर नगरी बोली गई है, प्रयाग घाट। प्रयाग घाट। ना, कम से कम दसियों हजार वर्ष बीत गए। सही बात है। तेकरे समस्या के बात आई भैया।